अम्मा, ले ले आन कंडवा, कहाँ धइ दी अम्मा? बताओ धइ दी, अब भूख लाग बाटे, कुछ खाए पी ली। खाए पिए के बहुत जल्दी परी है, हमरे बुड़वा पर धइ दियो कंडवा, जाओ खाए पी लियो। मोटका ना, अबहीं भी ना खाए, एक दौरा भूजा चबाए के गई है, नाश्ता पानी नाहीं भवा अभी। अरे अम्मा, हम अपने के ताई ना खा रहे हैं, ये बाटे जे, एनहू भूखान बाटे, एक बोझ घास काट के लाए। बोझ घास काट के लाए, लइके जाए वका मसीदी पे काटे, मसीदी पे काटे, लइ जाए हल्दी नादा मनावे, गोरू गाय का भिड़ावे। और तू जाओ गोबर पानी बटोरो। घर का सारा काम खतम कइ लियो, और घर के कुल परानी खाए लिहे, ओकरे बाद तहरे दुनो जने खायो। तहरे दुनो जने का खवाइब डंड है, खवाइब डंड। खाली भितुरवा घट खाए खाए मोटान जाती हूँ बस। तोहरे ले बाद मा आई ही हमार छटकी, तवन देखा माई बने वाली ही, हम्मे दादी बनावे वाली ही। आया हमार बिटिया आई, इन्हें बुआ बनावे वाली ही। आ हमार मझिलका बेटउवा बाप बन जाई बाप। आ ई जौन लमहवा खड़ा बाटे, लमहवा, इहो कहियो बाप बन पाई? ई कहियो बाप न बन पाई। ऐसन बात काहे कहत ही अम्मा जी? के जाने कहिया भगवान हमरे के सुन लिहे। सुनी भए भगवान, इतना दिन से भगवान का सुनावत ही, कहिया भगवान तहार सुनिन? जा वैसी, तहार भगवान कहिया न सुनिहे। बैठ गई तू यहीं, कहना तू का जाओ बर्तन माजो, जाओ कपड़ा रखा बाटे धोए डारो। हमरा कपड़ा धरा बाटे भौजी, हमरा कपड़ा छान दियो। कहा बनवारी के महतारी? हाँ, कहा घुरई के माई? हम सुनेन है बस तू आजे काल मा दादी बनाए वाली हयू। बहुत कंजूसी हू भाई, कुछ खवायू पियायू नाई। अच्छा बताओ, जब दादी बन जाबू तब खवाइबू? काव काव खवाइबू? बहुत बरस के बाद तहरे घर मा छोट मेहमान आवे वाला बाटे, त कंजूसी नाई चली भाई, कंजूसी नाई चली। नाही काकी, अब की बियार हमार माई कंजूसी ना करे। हाँ, हमरे बड़की भौजी के त नाना बारा भवे ना कीन, आ छोटकी के मझिलकी के हुआ त बाटे त कंजूसी कैसन? ए, तहार माई बोलबे ना कि खर्चा करिहे कि नाई, काव करिहे कि नाई। चलो, हम नाई त हमार भाई लोग बाप बनाए वाला है, हमहूँ बड़का पापा बनाए वाला है। हम भी बहुत खुश है, भले माई हमार हमसे चिढ़त ही, दुखी रहत ही, का करी। हम त घरहिन मा, हम त घरहिन मा गोतिन बलाई लउबे, बलाई लउबे, सोहर तो जम के गवाई दइबे, नाच गाना हम खूबे कराई दउबे। घावा पूड़ी, ओ घावा पूड़ी हम ढेरों घोराई दिया बे, हाँ बनवाई दिया बे। घर घर मा जाके बंटवाई दिया बे, हाँ खूबे हम सबका खवाई दिया बे। हाँ हम तो घरही मा, ओ हम तो घरहिन मा गोतिन बलाई लउबे, बलाई लउबे, नाच गाना हम खूबे कराई दउबे। अरे वाह बनवारी के माई, बहुत खूब। सोचे त बाटे कंजूसी न की खवायु, हम आइब जरूर घावा पिए। अच्छा, त अब चलित हई। अहे, आ बड़की दुलहिनिया, बनवारी दुलहिनिया, का भचा का उदास बैठी, का करे बेचारी? एकरे कौनो नान्हा बारा है ना, है ना, बेचारी उदास रही। केहू के सुनी कि लड़का बच्चा हुए वाला बा, त एका बहुत खली, बहुत खली बेचारी। अब हमार मेहरुका ठीक नाई है, जाई, जाई और कमाई कैली। भगवान तू ही सहवावत हवा अम्मा। ठीक है, कौनो ना, अब कौनो शिकायत न करबे तुसे। जैसे जैसे हमार जिंदगी दिया, जैसे निभाब कौनो मेर के। का करब? हमरे हिन जाती, हमरे ओनहु के दिक्कत भय रहत है, हमरे हिन जाती। नहीं बेटा हुआ, सासू अम्मा का बकी त ओनहु नहीं समझतिन, कदर नहीं करतिन ओनहु के। घर का सारा काम हम करी, बहिरे का सारा काम हम करी, तब पेट भर के खाना नहीं मिलत। मिलता है तो वह कुलिन घरे खाई लेतिन, ओकरे बाद में जौन बचत कचत है, जौन हमरे दोनों परानी के मिलत है, बचा त मिला, नहीं बचा त जय सिया राम। अरे वाह मलकिनिया, मलकिनिया। का आय जी, का आय? अरे हम ई कहत है ना कि हमरे बड़ी जोर के भूख लागी है, त देखना होता रसोईया में से कुछ निकाल लउती खाए वाए का। हमार का हिम्मत कि हम रसोईया में घुसी जाई? बूढ़ा हमें कहाँ रसोईया में जाए देते? सोचा सोचत हन कि हम रसोई में जाबे त कुछ परोस के खाए लेबे, त हम जाब खाब निकारे, त हमहू चार बात पाइबे, तुहू चार बात पाइबो, त का फायदा? एक काम करो कि हम ले आई एक गिलास पानी, और खाली पानी पी लियो। जब कुलिन घरे खा ले, बची कुची तवन खावा जाई। ठीक है, चलो कौनो नाई। त अम्मा हमसे कहत ही ना कि चार छह खेप गोबर बाटे, बटोरे हैं, त कह रही कि लइ जाओ, लइ जाओ, डाँड़वा पे बहाए आओ, तो जाइत ही हम गोबर बहावे। मोटा का, अबही तू एक्कहे काम लेहे बैठी हू, आ कपड़वा के छाटी, तहार बप्पा? अरे अम्मा, इतना जिज्जी का काहे हड़काए हो? अबहिन बेचारा सिवाने से आइन है, भिनौखा से भूखी प्यासी है, चले परोस दी, कुछ खाए पी लिए, ओकरे बाद दिन भर काम करा करिहैं बेचारो। बेचारो तो बेचारो कहा तू, ई कामचोर एक दुइ काम कइ दी तो बहुत काम होइ जात है। कामचोरी करत ही, काम नाहीं करत ही। अब हमार निठल्ला बेटउआ बाटे, नकद्दर, एक काम कहा तो वह भाग भाग मेहरी के लगे आवत है। अबही नाहीं गयो तू, अबही नाहीं गयो गोबरा बहावे? अरे अम्मा, वो भूखान रहे, खाना खटिया रहे, हमसे कह रहे तो हम कहन कि हम छोटका छोटका बनाए हैं, तब खियाइया, जाओ भी काम कइ लियो तो जात है। आ बड़े जने, आ परोस दी, खाइ लियो, आओ। नाही, खाना केहू नाही परोसे बाटे। एक काम करो, ए छोटको दुलहिन, जाओ, जाओ सूती के तू आराम करो, आराम करो, तहार दिन नरान बाटे, तो काम करे कौनो जरूरत नाही ना। जाओ, जाओ तू खटिया पे सूती जाओ। अब हाँ, हे मटकाओ, कुल काम चियत से कइ लिहो। हम जाइत ही बाजार, जाई सोठ मसाला, अब भेली सेली कुल ले आई, सौरी के सामान। यहाँ देखा, काकी त यहीं बैठी हैं, एन्हे कहाँ कहाँ हेरी आवा गा। का माने ऐसन काम लागी गए, आज महतारी बिटियो निकरी है, वह मैया रहे। हाँ? हम कहूँ नाई गएन, बेटा पतोह चला गइन, वह नैहरे अपने गइन, वह ससुरारी अपने गइन, नाती नातिन अपने ननियौरे गइन। हमार का, हम बैठी दुआरी रखाइत बाटे। आवो बैठा हा बनवारी के माई, बहुत दिन पर देखी परी, बैठा सुहताई लियो, बताओ कवन कामे आयु है? अरे वाह दीदी, बैठ के सुहताए का टाइम ना है ना, जानत हो आज हमरे नतिया का छठी बा, छठी। त उ है, वह बलौआ दिए आए बाटी, गाँव भरे में गोहरायन है। त जाने रही हो दीदी, आयु, आयु 7 बजे भरे में काजर लगावे के बाटे, गावे बजावे के बाटे। चला ठीक है, आइब काहे ना, बाकी हे बनवारी के माई, हम बताई दीत है भाई, हम तुहसे 1 किलो छेना लेब, 1 किलो। अब तबही लागे गाना गाइब, हम जानित है कि हमहिन का गावे के पड़ी। हमरे गाए बिना त गनवे नाई के शुरू करत ही, आ शुरू से आखिरी ले हमहिन का गावे के रहत है। अब 1 घंटा 2 घंटा गवैबू जरूर, त हम 1 किलो छेना लेब भाई। हमार माई इतना खुश बा ना, इतना खुश बा, 1 किलो छेना का, 5 किलो छेना दे सकत ही। जतना जनी अइहैं ना, सबका 5-5 किलो छेना खवाई हमार माई। अरे बहिनी, पूरे गाँव भरे में नेउत आन है, कुली मेहररुआ अइहैं, सबका 5-5 किलो छेना, त हम बिकाए जाब दादा, बिकाए जाब। ओ बिटिया, तनी सोच समझ के बोला कर, ऐसा भक्क से कौनो चीज ना कह दिया कर। जा बनवारी के माई, तुहू चौंकि गयू, जवन धर्म संकट मा परि गयू। अरे कौनो नाई, हम त हँसी करत रहन है। अब यह सोचित है कि देख, सबसे पहिले, मतलब तीनों पतोहियन मा सबसे पहिले तहार वह बड़की नावे जाए लागी। ओकर गोद अबहीं भगवान भरिन नाई, सुनिन बाटे। छोटवरकिन के होई गइन नान्हा बारा, एतरा धूमधाम से छठी बरई मनावत, तब का बेचारी का जियरा मा जरूर दुख होई कि देखा हमरे गिदहरे नाई बाटिन। एतना तुहे उलुम्मा दुलुम्मा नाई करे के चाही, ए बनवारी के माई, वहू बेचारी का दुख देखे के चाही। हाँ, मानन कि छठी है, बरही है, ना बलौतू केहू का, ना गवौतू केहू से, अपने बिटिया से काजर लगवाए देती, जवन 10-5 आटा जुरत तवन दे लाई देती। ए दीदी, जब बड़की के नाई भा त हमार कौन गलती बा? अब अपने खुशी का हम कैसे डबोती? भला हम दोनों के हुआ तीन, त हम खुशी है भाई, हम दादी बनी गए, हमारे बिटिया बुआ बनी गए, हमार पतोह माई बनी गए, हमार बेटवा दादा बनी गए, हम खुशी है, वही से हम करी थी। इया का बात हमार ध्यान दिहो बनवारी के माई, कि बड़की का कुछ गलत ना एहसास हुए, नहीं कहूँ कुछ गलत करे पर मजबूर हो जाए। भाई जियरे के जरे कुछ भी कह डारे के परत है। जा दीदी, हम तो तुम्हें गावे का बलावे आए रहन, तू तो हमारे सुना डारियो, हैं? नहीं तो अब उनके नाई हुआ तीन तो हमार कवन गलती है? तो उन्हें का दुख लिहा सबै दुखी भरा है। अरे कुछ खुशी तो मनावे के चाही। अब हम कहे जाइत बाटे, मना होई आयो, मना होई ना आयो। घवा पूड़ी घोराए बाटी और लड्डू मंगवाए बाटी। अइबू तो खाए पिए के पइबू, ना अइबू तो लाइब ना दिए, हैं? नहीं तो। चलू रे बिटिया, चलो, दू चार घर बाकी बा, उहूँ बलौआ दे दी, काम खतम। सुना, सुना बनवारी के माई, नाराज है का ना जाओ। हम कहित है कि ख्याल करे रहो बड़की पतोहिया का, हाँ। गावा हो या दुलहिन, ढोलिया बजावे जानत हो, गावे नहीं जानत हो, गाओ, गाओ। अरे अब अम्मा हो, तहरे लोग अपने जमाने का पुरान गीत सुनाई देते तो बहुत नीक रहा। बहुत दिन होइ गए पुरान गीत नाई सुने के मिला। अरे ये दुलहिन, अपने जेठानी का नाई बलाई, बड़का गावे बजावे मा अकटरी हई। वही हुआतीन त अब बेचारा शुरू कइ देती, और शुरू से आखिरी तक केहू कढ़ावे न देती। कुल गीतिया उहे गाय डारती बेचारी, ओका नाई बलाई। हम त बलावे जात रहन अम्मा, बूढ़ा हमरे नाई बलावे दी, कहीं रह दो, ओका ना बलाओ। अच्छा ठीक बा, नाई बलायो त नाई सही। चला, हम का झुनझुनिया बजाई त बाटे, त गाओ। चांद तारों से सुंदर हमार ललना, चांद तारों से सुंदर हमार ललना, चांद तारों से सुंदर। अपने आजी के अंगना झूले ललना, अपने बाबा के अंगना झूले ललना। हाँ, बुआ चुटकी बजा के खेलावे ललना, हम ननद चुटकी बजा के खेलावे ललना। चांद तारों से सुंदर हमार ललना। उनकी दादी झुलावे झूले ललना, उनके बाबा झुलावे झूले ललना, चांद तारों से सुंदर। अरे गावा हो दीदी, एकाध ठो गीतिया गावा पुरनका। बैठी है आई के चुपाई मारे, बैठे के बलान ना कि गावे के बलान ना है? अच्छा, अपना तो भागी भागी पाछे लुकाने हो, दौरी दौरी जाती हुआ नाती का मुँह देखती हो। हाँ, अपना नाहीं आवत हो गावे बजावे किनारे, आ बैठा तू। अरे नाहीं, नाहीं, हमार बैठे का कहाँ टियम बाटे। चली हम कुल जुहाई दी। बिटियावा जाती कचरा लगावे ना, त हमार कुल अर्रे बर्रे के कुल कांटा वांटा और जौन कुल जुहावे के रहत, ओका कुल जुहाई दी। छठियाई दिए, छठियाई दिए नतिया का हमरे दादा नीक से। अब हाँ दीदी, ये ढेर का लड्डू लान है, दुइ जनी अबहीं पहुँची है, खाई ले जतना इच्छा का है, जियरा भरी का। अबहीं सब जनी अउता भैया, अउता भैया, त और सबका खातिर हम ले आइब। जुग जुग जिया सुललनेवा, भवनेवा के भाग जागल हो। सबका बलाय गवावत हिन, बजवावत हिन, लड्डू मिठाई खवावत हिन, हम्मे नाई बलाई। ठीक है, हम भाग जगाइत है, अब्बा जगाई देत है, उठाए लइ जाइत है, लइका चराए लइ जाइत है। देखित है भाग कैसन जागत है तोरन का। अरे हे अम्मा, हे अम्मा! अरे मोरी मैया, एतना दीदा का चप्परी, 6 रोज का लड़िका छोड़ि के हियाँ चली आई। जा, तो जा लड़िका के लगे, हियाँ का करे चली आई, जा। अरे अम्मा, हम्मे कुछ कहे तो देबो। हम सोई रहन, हमार अँखिया लागी गए, का जानी कैसे। बगलिया सुता रहन लड़िकवा, हइये नाहीं अम्मा, का जानी कहाँ चला गा लड़िकवा। अरे दादा रे दादा, 6 रोज के लड़िका के कहाँ चला के ढंग हुआ तो बाकी कहूँ चला जाई। अरे दादा, का होइगा लड़िकवा एकर? अरे अम्मा, जैसे कि हम सपना देखत रहन त जागत रहन त पता नहीं का, ऐसे हमें लागत रहा ना कि कौनो एक ठो मोट के मेहरारू आवती बाटे। अब कहा थी कि तोरा लड़िका तोरे लगे ना रही, ना रही, हम लइके जाइत है, लइके जाई। अब मोट के मेहरारू रही, ज्यादा बड़ी नहीं रही। अम्मा, हमार लड़िकवा वो चुराई लइ गए। जरूर, जरूर ई काम वही मटकी हथिया का हुई, वही गांडवा का हुई, उहे तोर हमार सुख नाई देख सकत। अरे रे हमारी मैया, अरे नाहीं अम्मा नाहीं, हमार बड़की जिज्जी ऐसा नाहीं कह सकत हिन। भले वो खुद के बच्चा के मम्मी नाहीं हिन, बाकी तो बड़की मम्मी तो बनिन गइन। उन्हें सब लड़के बड़की अम्मा, बड़की अम्मा कहिए, वही में खुश रहिए। हमार बड़की जिज्जी लड़का के चोरी नाहीं कह सकत हिन। अरे बहिनी, एक महतारी दूसरे महतारी के लड़िका चोराई लिए। गजब कलजुग आइगा दादा, गजब कलजुग। मटकौ मिली भर जाए, मिली भर जाए। ऐसन खबर लियब न कहे हम ना कि वो जिंदगी मा, जिंदगी मा यह घर मा का, यह गाँव मा गोड़े ना धइ पइहैं।